बस तोरे के भैया। हाँ? अरे सरवा, पड़वा खरीदे आई है, भैंस खरीदे है। हाँ? देखी कहाँ बाटेन हमरे बचपन के राजा, तनी इनके फोन लगाई, आज करवा चौथ है। ये के है भैया टेंटेनियावत सोवउ न देत। ए गुआ, कहाँ गए रे? अरे फोनवा उठा ले भैया। अरे देख कौन फोन लगाए दे रे, सोवउ ना देत है ना। चंदा देवी, चना बुआई। चंदा देवी, चनरपाल बहू? हाँ। अरे दे रे। हेलो। हाँ, जानू कहाँ बाटा? अरे बहुत दिन बाद याद किहो, बाटी घर यही हो। का करी, तोहार बहुत याद आवत रहा है, नाते लगाए है। आज कड़वा चौथ है। करवा चौथ आज है? हाँ, तो हम का करी पगली, तै तो चली गई है बियाह के अपने घरे। हैं? नहीं, तोहका आवे के परे। अरे चनरपाल ना आई हैं? अरे ओका नदी गाड़े छोड़ता। हाँ, छोड़ता, छोड़े, छोड़े तो भाई आज चले जाती, आवे ले आ गई हमें। न घरे के रही, न घाट के। ना लतियाए तू औते। अरे पगला, हम आउब, आउब, जरूर आउब रे। जान ले हमार गोड़ ने स्वर्ग की सीढ़ी है, ये तो पकड़े रहे। आ जावा, सजवा ले। सजवा के? अरे टाइमिया बताउबू कि हम आई जाए, वहीं फंसाई रही, हाँ? बतावा। तू ना फंसा रहबा। हैं? हाँ, तोहरे हाथे पानी पियब। अच्छा, मतलब हमरे नाते तू फंसी रहबू। चला ठीक बा, ठीक, हम आई जाब, आई जाब। आवा। अरे हम आउब रे, रख फोन। हम तो खुद ही आवे चाहत है। रखा। देखा, तोहरे नाते हम आज उपास रखे हैं, जब तक अउबा ना, त हम अपन उपास तोड़ब ना। अरे हम आए, हम ही तोड़ब रे, तो का, मतलब तोर उपवसवा। हाँ, अच्छा ठीक बा, रखा हम। हाँ, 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 ठीक, ठीक। ले भाई ये। आई। हाँ? ले। चली हम सज धज के तैयार हो जाई, आज हमार बचपन के राजा अइहीं। ए मैया। हाँ? ए हाँ। अरे पगला, तब तक तो छोटवार रहे। चंदा ही चंदा। ये क्या हो? ए, सर्वोखनपुर गाँव के चंदा यही, बहुत हमसे मिले उले जाने, लेकिन संजोग इतना खराब, हम आँखी से नाहीं देखत रहे। अब एक दिन ये बतियात रहे, ओकर बाबू देख ले। चनरपाल से उनकर बियाह होई, हम कहे जात हूँ, कम से कम नंबरवा दे जा। तू है बेचारी लिख दे रही, चंदा चनरपाल बहू। अच्छा। हाँ, तो जाके तैयारी करे के बे, आज बोलावत हैं। ओए। करवा चौथ है पगलू। ई पुगावा का? तब का? आई, आए भैया, मऊ आ गया क्या? ई है तोहन का आदत ने, पी पी करे वाला पीछे से बड़ी आदत खराब है तोहन के। ई आ गया भैया। तोहन जा से बनो काम बिगाड़ देते। ओए, यहाँ के, कहाँ, क्या, क्या? चल बे। हाँ। बाहर तो ना आइबे आज ने। ई कहाँ, कहाँ बा, काकी, काकी? अरे सार, वही अगर सूंघत रहत जान ले, बहुत, बहुत दिक्कत हो जात है। हाँ। हाँ। ए रहे। आओ यहाँ। गाड़िया निकाल, वही चली। अरे यार, ऊपर कहाँ का, कहाँ गया, कहाँ गया, कहाँ? कहीं, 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 कहीं। जब ना जाना था, सारे ओकर घर ना जौनपुर से 25 किलोमीटर उत्तर पे, दूर पे। अरे, ऊपर का अपन घर हुआ है? अपन घर उत्तर? हाँ। तब दक्षिण हो और का? हाँ। चल, चल, चल। चल, नाहीं त बहिरा जे बवाल होइ जाए सारे। अब कपड़ा वपड़ा पहिन लवे, चली। हम कहो भाई, का गाय का क्या होगी? हाँ, हाँ, चल, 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 चल। या। कहाँ बा गाड़ी? अरे यार, वहाँ गाड़ी यहाँ मंगा। या, वहाँ ही। ओके। अरे, ये कैसे नहीं होता? तो हम गिरे। ए भैया, भैया। क्या? भैया। बहिरे? हाँ। ई सरवा कहाँ, कहाँ सूंघत, सूंघत आ जात है, कुकुर में। ए भैया, कहाँ गए जात है तू सबन? ए, क्या करबे? क्या करबे तैया? मतलब, हमें खेते भेज के और तू सबन सज बज के चल देत घूमे? का, का सरवा के बताई भए जाए, तुम्हें बना काम बिगाड़ दे। हाँ। कहाँ जात है? करवा चौथ जात है मनावे, करवा चौथ। अरे राम, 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 राम। कहो घुरहू के मौत होई गे। अरे राम, राम। अरे यार, देखा क्या, का, का खाई? बर्तन सारे के खाए। कहवा कहू, कहवा कहू, मेहरारू वही है, पानी पिए, अइके कंगनी में ऊ कहवा कहू। का बात है? भगवान के लिखा मौत के टाल सकत भैया, हैं? बतावा, अगर चलत है तू का कहते हैं ओके? अरे, चहकारी। चला, हमहू दे चला भैया, जब तोहरे सुखे में जाइत है साथे, तो तोहरे दुखों में चलब साथे हम। भगवान के दिही मौत टरू सकत है, लेकिन तोर दिही मौत ना, जवन तई बोलत है ना, कुछ सरवा का बताए। चला, एक चला। बार के लिए चला, चला यार, कहाँ बाटे? हाँ। हाँ, बैठा बा। हाँ, बैठा। हाँ। चला भैया, हमहू दे आई चहकारी, जाना तो बहुत अच्छा आदमी रहेन। चला तो। लिया चला, लिया चला, नाई सरवा दे, देखा। राम राम। ए, दू छुतई फेंक दे। चल। क्या भैया? कपाड़ भंगवाए पे नहीं। ए यार। दूध बनाओ तू। का हुआ, का हुआ बंगे? जाना थे भैया। हमारे से एक साथ रहा के रहा। देखा, काम हो गया। भाई। चला भैया, चला। ये राम राम, कैसे हो गया? कोई कहेगा मजनू, कोई कहेगा दीवाना। भारी बारिश के कारण जौनपुर में दशहरे के दिन रावण जलने के बजाय गल गया। अरे भगवान, ई दिन आइ के? हे भगवान, कवन कवन दिन अबे देखइ के परे हमका। अरे, हाँ? ए बाबू! क्यों देखात ना रे, चहकारी दे वाले अरे, पूछे, पूछे, देखे बा, पूछे बा। बाबू, पूछे क्यों? हाँ, पूछे। अब। अब भैया, हाँ? पुका, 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 पुका। हाँ। ए, कहाँ बाटे बाबू? या भाई, कहाँ है? कहाँ? या। जयराम चचा। अरे जयराम बाबू। चहकारी में पैलगी नाय कई जात है यार भाई। ओके सारे शांत कराए रहो रे। ए भैया, कहाँ, कहाँ? ए चचा। का बचई? चनरपाल घर यही है? हाँ बचवा, चनरपाल घर यही है। अच्छा, अच्छा, आप उनकर पिताजी हैं? नहीं। हाँ, चाचा हैं? नाही पगला। अच्छा, अच्छा, मौसा है यार। चनरपाल, हमही अही चनरपाल। अरे जिन रोवा, जिन रोवा चाचा, दुख तोहार हम समझत हई। भगवान के लिखी करनी केहू टाल नाय सकत। अब घुरहू बहुत बड़ा बढ़िया नगद का आदमी रहे। जाए दे, जाए दे। अरे, ये हमारा भाई बा का? हम जानत है तू आपन आपा खोज देबा, जाना। चुप कराओ भाई, चुप कराओ, चुप कराओ। चुप है यार भैया। चाचा का कंट्रोल रखा है, परिवार में हो तो भगवान के लिखा केहू टाल नाय सकत। चाचा से का अब हमसे कंट्रोल नाय होते के सरवा शांत कराए रहा। देखा तोहे देख देख के उहो रोवे लाग। हैं? अरे आगू बा, आगू। पता ना कहाँ से नहीं सराय पागल आए के नहीं, एकदम दिमकवा खाए ले जात है। ए भैया, चनरपाल शांत रहा जाए, सरवा बाहिर है यू। जाने, ई बतावा, और सब गाँव देश ठीक बे? करे तो ये अन्हरा तो ना है, का हमें लागत है, हम तो यहाँ बैठे हैं, तो यहाँ का लखत है, हमारी ओर ये लख बतला। अरे चनरपाल भैया, जाए दे यार, गुस्सा थूक दे। कहाँ थूक दे गुस्सा, तोहरे मुँह में थूक दे। अरे नहीं भैया, हम तो एक ऐसी बात कहे, मतलब शांत रहा, ठंडा दिमाग रखा। हाँ। और बतावा, सब ठीक ठाक बा? घर परिवार एकदम बढ़िया बा? का हो जात बा? अरे का हो जाए ठीक ठाक, तोहका बताई, आज करवा चौथ एक जनी मनावत हईन। हाँ, देखा, एल्टा पे, टेन्ना पे चढ़ी यही टेल्ले पे। टेल्ले पे? हाँ, 1 घंटा से वही सिंगार पटार करत हईन। हैं? अबे तक निकरी नाई। ना निकरी यही? तब? निकरबम करही हो। भैया। हाँ? अच्छा, अच्छा। कहो भैया, ए चनरपाल। का भैया? ई कहा तही सुने तो हम भैंस बेचत है। हाँ भैया, भैंसिया त रही बेच दे है, ओकर एक ही पड़वा बा। उ खूब तंदुरुस्त बा, मोटाए के जान लिहे कि एकदम जैसे हाथी बा बा। हाँ। तब का? वही पड़उए है। अच्छा, तो पड़वई कह रहा हूँ, सुने न हो, अब हम कही भैंस ही है। अरे। ए भैया, जाए दे, देखा, एक दिन सबके माटी होवे बा। आज वो माटी भैन, काल हम माटी होब। ये दुनिया में केहू जनम जात ना आए बा, जाना। एहन सराय कहाँ से पागल आ गए हैं, हमारे कुछ समझ में ना आई आवत बा। अरे, ओका शांत करा, नाही तो ओकरे चक्कर में पूरी दुनिया माटी हो जाए, बही रहा है। हैं? दिखाई देता चनरपाल, उहे पड़उआ जाने। अरे भैया, पड़वा बहुत नीक, एकदम जान लिहे, पूरा मनसेधू बा। चला, तोहका सब दिखाई लियाई। हाँ, हाँ, जा, जा। हाँ, काका। चला। चला, हमहू, चला। मट्टी के साथे हमहू चलब, चला। चनरपाल चला गए हैं चंदा, अब हम आवत है चंदा। बाल बिन तो छते पर हूँ, हम टोवत टावत तोहरे लगे आवत है। चंदा, ये चंदा, अरे तू इतना ऊपर चली आई हो, हैं? बोलाए के हमें तू, हैं? कहाँ गऊ हो चंदा? अरे आज हमार भले आँख नहीं आए बे, लेकिन तोहका जब जब छुई थे ने, हमें कुछ कुछ महसूस हो चंदा। हाँ। छतई पे हो, जानत है चंदा, तू चनरपाल बताए रहे। चंदा, ए चंदा, बोल दे तू नो, हम जानत है चनरपाल बहुत गंदा है। चंदा, बुलाए रहू, हम आइ गए। कहाँ बाटू चंदा? आइ गए। अरे, ये हो बोलत ना हो काहे के? भले आइ गया तू। भले अउबे करी थे। हाँ। बचपने से तोहरे लगे भले आवत रहे ने। सही में। बैठा, बैठा, बैठा। अरे बाप रे। अच्छा, ई बतावा, पड़वा तोहका जमा? हाँ भैया, जितना रहा खेते सारा डंडवा बांध दिए हैं। अब चाहे धान होई या चाहे मत होई, अब हम खेते के जाबे नहीं करब। ए सरवा बहिरे, यहाँ का निशान? ए, पड़वा, पड़वा के बुआ खाएं। का कहते हैं? पड़वा कमा, एक बुआ खाएं का? इन्हन तो मारे हैं, एकदम दिमाग खराब कर दिए हैं। अच्छा, ये बताओ, तोहन पानी वानी पीबे? आँधी, आँधी आवा वाली भैया, अब हम जाब जाना, घरे जाबे करब, आँधी। ए, कुब है यार, कुब। एक पनिया ही पियाएगा, मैं कब पीबे ले जाए पानी? हाँ, गा पिया, पिया। अब बतावा, करे केहू किहाँ आवे तो पानी ना पियावत है। पानी कहाँ, पानी पिए ही। एमा से लोटवा का होइ गया? अच्छा, अंटा लइके चली यही महारानी। करवा चौथ मनावत ही। और? अरे ठीक बा। याद नहीं आवत रही हमार? अरे खूब आवत रही नदी कड़वा, नदी लुटवा। हमका कहत हऊ, केका कहत हऊ? अरे, ये के चंदरा के। अच्छा, चंद्रपाल कहत हऊ। तो जल्दी हमार पूजा कर जानू ना। हाँ, हाँ, नहीं तो भाई आई यही नदी गाड़ू, मतलब सरऊ हो। ले टीका लगाइ देत हई। लगाई भऊ, तो हटाई लेते हैं। हाँ, लगाइ दे। अब हटावा कब दाबे हो? अब वहीं का करता है? आरती। अरे भगवान, काश हम देखत होई। अब वहीं का के है? अरे चलनी में देखे चांद के तो का। ले पनिया पियावा, हम बरत तोड़ा। पियाई दे? हाँ, पियाई दे। कहाँ तोहार मुँह है? बस तोरे को भैया। हाँ? अरे पड़वा, अरे पड़वा खरीदे आई है, भैंस खरीदे के है। हाँ? अरे, अरे भैया, रामचंद्र भैया, काहे को? चल, चल, चल। हाँ? अरे सारे, का सारा हूँ? भाई, भाई, भाई। अरे बचाओ हो। ये अनहरा भैया कहाँ चला गया यार, नहीं दिखाता। मुँह का गाँव है, गाँव है का? यार, 2 मिनट, 5 मिनट देख ले जाना, नहीं तो भाई साहब चला उ सरवा के अरे पगलाई भाग न गा हो यार। अरे बचाओ रे, बचाओ, भाग रे, भाग रे, लिया चल। अरे, हाँ, गाँव में आके, गाँव में गया, भागा भैया, वो में आके भागा। अरे बचाओ रे, बचाओ, भागा, भागा। अरे, काहे के मारा तो करे? उधर, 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 उधर। अरे भाग लिया चल रे। मारा गाँव। चल, भाग लिया चल रे। साला हियाँ अब दिखाई दिन पर है। चरण पाल भाई, हम कबहूँ ना आउब। खाली एक दाईं छोड़ दो हमें बस भाई, हम कबहूँ ना आउब, कबहूँ ना आउब। भाग सारे, भाग।